हम ऑफिस से सारा काम कइके चली आए जौन है, ये कौनो काम नहीं करेन, पता नहीं कहाँ चला ग बाटेन। देखत है बासन पूरा जूठा है सब परा है, नहानी में हमार ब्लाउज, धोती, साड़ी सब पड़ी है, हम कहे धोए डाया, धोबे नहीं भएन जौन है। हमका लगा कि तो दारू गांजा पी के पड़ा होइहैं, इस तरह तो ये बाटेन जौन है, कौनो काम नहीं करे बाटेन जौन है, पता नहीं कहाँ बाटेन। जान जाइत ई लिहाड़ा मनसेधू है ना, तो एके साथे कबो बियाह ना करी, कुंवारी रह जाई, लेकिन एके साथे बियाह ना करी जौन है। पता नहीं कहाँ चला ग बाटे जौन है। इस तरह के तो मनसेधू पाए बाटे, कौनो बढ़िया मनसेधू पाए होइत, बढ़िया बनाए खवावत, बढ़िया कपड़ा उपड़ा धोए डार। अब कपड़ा पड़ा है, हम ऑफिस से आए, चली कपड़ा धोई। बाप रे, पूरा कपड़ा परा बाटे, देखत है, पूरा कपड़ा ओसात है, कपड़ा नहीं तैयार कर। हमका लागत कौनो छिनारन से बतलाए गा होइहैं। आज आवे ना तो आज उनका हम ठेरुक कइ देबे। आज घरे लौट के आवे, देखत सारा कपड़ा परा है, इहू नहीं टार पाए, हम चली सारा कपड़ा टारी। अब हम अपन कपड़ा चली धोतियो धोई, हम सारा काम करी। कौनो से बतलाई, कौनो छिनरियन से बतलाई के बाप रे! ना, उनका आज खनवे न बनाए के देबे। आज आवे तो उनका हम बताई। दहिजरा के नाती बहुत हरामी होई गा बाटे, पता नहीं केसे बतलाए जात है। आज आवे तो उनका हम बताई। बतावा, हम अपने पापा से कहत रहे हैं कि पापा बियाह के साथे ना करा जौन है, लेकिन हमरे पापा हमार माने नहीं। अरे दादा रे! लड़का सही नहीं बाटे, लेकिन पापा हमरे माने नहीं। अब भला बता, हम चली कपड़ा टारी जौन है, हमका लागत कौनो छिनरियन से बतलाए गा होई। ई दहिजरा के नाती अगुआ जौन है, यही फंसाए दी जौन है। बैगन। या कराए दी जौन है, अगर वो आ जाए तो कहते चप्पले से मारी। ही अगुआ हमका फंसाए दी, हम कहत रही लड़का सही नहीं। अगुआ कहा, "अरे बहुत अच्छा बा लड़का जौन है, तुका बनाए के खवाई, तहार कपड़वा धोई।" अब भला बतावा, हम जाई बाहर से आई पैसो कमाए के, हमहिन कपड़ा धोई, कपड़ा उतारी, हमहिन खाना बनाई, हमहिन खाना बनाए खवाई, ये कौनो काम के नहीं बाटे ने। बस हेलो, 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 बस माई के पास जा हेलो, हेलो करत ही। दहिजरा के नतिया वो आवा तो आज तहार हम गर्मी उतार दिया। अरे दादा रे! दहिजरा के नतिया को आवे तो आज इनके बताई, इनके गर्मी सारी उतार दे, जितनी इनके अंदर गर्मी है। आज आवे तो ही। हमका तो देखत ही तो कहिहैं जौन है गाय हस कांपत हिन, और दूसरे के देखत हिन तो हेलो हेलो करत रहत हिन। और हम अगर आए जाब ना तो कहिहैं, "रानी समोसवा लायू, लावा खवाए द्या हमका।" बैगन। कपड़वा लायू, हम जाई कमाए के समोसा लाए खवाई, कपड़ा लाए के पहिनाई, तो खुश रहे। हम कहीं गाय हस कांपत रहत हिन, लगे आवत ही तो। रात में आई दहिजरा के नाती ना, तो हमरे बेडा बना सोए जाई, चुप्पे सोए जात, पता नहीं कितनी समय आवत, उनका पता ही नहीं चलते जौन है। चुप्पे आए के सोए जात ही जौन है बेडे पे, उनका पता ही नहीं चलता। रुको जरा। हेलो? हाँ, हाँ। और का हाल है? कौन है रे? है ना? अच्छा ठीक है, देखियो जौन है, अब तू फोन बार बार ना करियो जौन है, नहीं तो हमरे मेहरारू समय के आवे के जौन है समय होइ गया, ऑफिस से हमार मेहरारू आए गए होई। अगर तू फोन करियो तो समझ लियो जौन है, ठीक? अबे फोन, हाँ, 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 जब हम कहब तबे फोन करियो जौन है, ठीक? काहे कि वो ऑफिस से आए गया है, नहीं तो जौन है तू आज फंसा दे हमका। केसे बतियात हा? केसे तू बतियात हा? तोहरे भाई से बतियाते, तोहरे भाई से बतियाते, कहीं हाल चाल ठीक है कि नहीं हमरे ना? भाई से बतियात हा, कोनो छिनारियन से बतलात हा। बक बकलोल नहीं जौन, तोहरे भाई से बात करते, हम कहीं हमार सरवा बड़कवा फोन करे है, कहता है, "जीजा, सब ठीक है ना तोहरे खिया?" तो हम कहें, "भैया, सब सही है जौन है, समय समय से फोन करा करा।" ई बतियात रहे जौन है, दोनों मिला हाल चाल लेत रहे जौन तू है। आके चुप्पे हियन बतलात हा, दूसरे से कौनो लड़की से बतियात हा, हमका ना पता, कौनो तू फंसाए और सारा कपड़ा ओसाए के बा, हम वापस बैगन। आए गए जौन है, पूरा जौन है, हमार धोती, ब्लाउज, साया सब पड़ा है, ओकर धोया नहीं, सारा बर्तन पड़ा है। एका के करी? अच्छा, हाँ। पैसो कमाए के है, मैं चली सारा कामो करी। अच्छा, हमार गलती जौन है हमसे होई गए, हम चलत ही तोहार वही कपड़ो धोई देबे, तोहार संती बासन वगैरह, तुका हम चाय बनाए के हमहीं पियब, गर्मा गर्म चाय ना हमहीं पियब तुका जौन है। चाहिए नहीं, चला खनवा बनावा। हाँ, हम कुछ ना करबे। हम खानो बना देब, लेकिन गुस्सा है, वाह, ठीक है, क्या सीन है। ये बतावा, हमरे खातिर जौन तुका मंगाए रहे, कच्छवा लाए जौन है, कह रहे ना, तुका बनियानी हमरे खातिर बढ़िया लेके आयु। कच्छवा के बरे तो बड़ा तेज है, एके बरे तो बहुत तेज है, यही बरे तो जौन मेहलात कच्छवा के बरे। अरे, ई बतावा जौन है, जब हमका सुंदर सुंदर नीक नीक कपड़ा रोज पहनाबू, तबे तो कहिया ना कि फलनवा के मेहरारू जौन यहाँ जमाए रहत हो, दोनों जौन पति पत्नी जमाए रहत जौन है। अब जिधर जाइत ना, हमका लोग देखत कहते, "अरे वाह यार, ये तो जमाए रहत है।" हम कहीं सारे कहीं मेहरारू ऐसे पाए है जौन रानी पाए है, रानी। हमार मेहरारू हमका जौन जमाए कहा था कि खूब जमावा करा तू, चाहे काम करे चाहे ना करे। हाँ, तो तू कहीं नहीं फ्री छोड़े है कि जा तू दूसरे से बतिया। अरे दादा रे! बतावा जौन है, तोहरे नानी के नानी के कसम, हम केहू से नहीं बतलाए जौन है। तू तो बड़ा लंबा कसम खाए डाया हो। अरे तो के के खाई? जौन